पैदल चले के वहाँ बहुत दिक्कत होइ जाती है। ससुरारी चले का है, नेवता है साला, का कहत है जो ना, कैसे करा जाए? अरे तू ये ससुरारी तो नेवता खवावे ले चलबे, सड़ुआइनी ओड़नी बेइज्जती करउबे। अरे तो भैया देखा त हा, कुछ हइयो तो ना है ना, गड़ियो तो ना है ना। ते अब अगली दादा अवधि घरा पहुँचा ही चलावा, उनसे गड़िया माँग लीन जाए। अरे भैया पता ना दे कि ना दे, का कहत है। अरे वो अपने आप में बहुत बड़ा नेता बना थे। हाँ। तुरंत अब पहुँचबा, तुरंत कहिया ले लाई जा। तो चला फिर यार, देख लीन जाए अगर ऐसे बात ये है तो। बगलिन बा घरा। चला। सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाए के। बालाजी दादा। खुश रहा, खुश रहा। का भैया, का हाल चाल है? सब ठीक है, नहीं के सड़ुआइनी डिलीवरी रही सी, हम कहीं गड़िया दे देते हैं। यार, अबहीं भैया सर्विस कराए के टायर ओयर डलवा के बढ़िया तेल ओल डरा के ला खड़ी करता या गाड़ी मांगे चला आया। अरे यार, दे दे भैया, डिलीवरी की बात या इमरजेंसी में लेके जात ही। अरे यार, ते इतनी इमरजेंसी पड़त यार, ससुरारी और सड़ुआइनी की सेवा करे में जाए कहा तो गाड़ी खरीद ले यार, कपड़े पहने आवत है कि गाड़ी ले लिया। लेकिन भैया गाड़ी तब दे, गाड़ी में तेल डरवा लिया, प्लस जैसे गाड़ी देते वैसे लाके हमका देहा, एक हवा ना कम होए के चाही। अरे भैया, हमरे सब मंगनी गाड़ी ली तो 100-50 रुपया के तेल ज्यादा डाल दी थी। हाँ, तेल का तू टेंशन ना लिया, 100-200 के तेल डाल दीन जाए एक्स्ट्रा। ला फिर लेके जा, अब जौन बात बता दे, आना हो ना कह सके, जा लेके जा। बस 1 घंटा में आवत ही। जा लेके। चला, चला, जा। भैया, बहुत धन्यवाद आपका। चला, जा। आराम से, आराम से चलावा यार, थोड़ा बहिने, हमार गाड़ी बहुत यार जानता, बहुत आराम से मुड़ाओ, आराम से, धीरे धीरे उतारा, स्टार्ट ना करा, ओका सब गाड़ी धीरे से उतारा। हाँ, हुआँ रोडे पे स्टार्ट करे गाड़ी। बैठा हो। चलते भैया। हाँ, जल्दी लौट के आया भैया। हाँ भैया, धन्यवाद। हाँ, हाँ, जा। क्या कही भैया? सही चलावत है लौंडा गाड़ी, ठीक चलावत है, गाड़ी अच्छी चला लेता है, अब चिंता थोड़ा कम होइ गया है। अरे सारे सही चलउबे गड़िया भैया, मंगनी गाड़ी आए का कहत है जौन है। अरे मंगनी गाड़ी आटे तब हीरो बनत ही, आपन गाड़ी केहू एक चलाए जौन है। वही बात है। रेडिया की गाड़ी ले आई ही, तू मरबे सब, यही के मारा केहू गाड़ी देना हम तुमको आपकी। बोला ना यार, चलावा जा, तू तो गाड़ी नहीं चलावे देते यार। अरे रुकबी भैया, तेलवा डरवा लेबी, टंकिया का कहत है आई गया है। का भा यार, तू का हर बार, हर 2 मिनट पर रुकबे करत है हमका तू। अरे तेलवा डरवा ले, तेलवा भैया गड़िया मा। तब तू लगातार मंगनी उंगनी गाड़ी ना ले आ का? का भा? जोने मंगनी गाड़ी में तेल रहा तो मन तेल नहीं डरवावा जाते। और बोले ना एक शब्द, गाड़ी बैठा रहा बस। चल भैया, चल। लगातार तू मंगनी गाड़ी कबो बैठा ना है ना। आज तक हम मंगनी गाड़ी मांगी, जोने गाड़ी में तेल लान, ट्रैक्टर की तरीका जोत के जो ना गाड़ी दे दी। अरे भैया, हमका पहुँचा दे तू, वह बहुत धन्य है। यार, 1 घंटा ज्यादा होता है यार, गड़िए लेके ना आए हैं अबे तक। 1 घंटा ज्यादा होइ गए। अरे यार, आइ गए, आइ गए, अरे राम हो, हे प्रभु, हे दीन दयाल, बहुत बड़ी कृपा होइ गए। हाँ भैया। हाँ। तब से यार भैया तू खड़े है यार, जब से हमरे सब गाही। अरे यार, गाड़ी लेके गा, हम यहाँ खड़ा ना रहा तो कहाँ चला जाब? जा यार मोर भाई, हम तो सोचिन घरे दुआरे बैठा रहा बाली। अरे बैठा ना रहा भाई, खड़ी कर गाड़ी, खड़ी कर। हमार जान। और भैया, तेल हमारे सब फुल डरवा दे हम। अरे फुल करा दे यार टंकिया। अरे 100 रुपया के एक्स्ट्रा डरवा हाँ, तो खड़ी कर, हम जान टंकिया फुल करा दे, हाँ। कैसे गाड़ी खड़ी रही, खड़ी करा। अरे ये गड़िया हमारा आ गया, यही हम बहुत खुश हई। हम गड़िया चली जात तो बहुत चिंता में रही थे। आज के जमाना में गाड़ी कहूँ दे देत तो बहुत परेशानी रहत है। जाए अब आप। तब तो खाना वाना ना खाए होबे। अरे हम पानी ना पिए ही, हमार जब से गाड़ी रही, अब जाए, अब ना आया दोबारा हमरे मुड़ के दुआरे। जा, जा, जा भैया, जा। अब ना आया कब होए भूले से। अब अपने सड़ुआइने सारे के वहीं बियाह और डिलीवरी कराया। जय हो, जय हो प्रभु की। सब एकदम ठीक ठाक है। चला। चलत बानी गाड़ी से बना के भौकात। अरे, का हुई गया यार, बंद हुई गया गाड़ी ये। अरे साला। ए साला, का बताई, दुइये मिनट भौकाल के गानो गाएन और सारा भौकाल तो निकल गया। ई वहीं तो लाग कहत रहेन सारे 100 रुपया तेल ज्यादा डलाए, यही कौन तेल डलाए हैं? ओ, तेले ना न त का स्टार्ट होए, जब तेल फाटा रही ना गया। एक बूंद तेल ना न त का घंटा स्टार्ट होए। जौन दिन ला देहेन मंगनी गाड़ी दे देहेन, का बताई, अब पैदल घर आवे के पड़े। हे प्रभु, हे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बड़ी बेइज्जती है। कैसे सरवा ई पैदल है गड़िया लइके आवत बाटे? समझ ना आवत है। रुका, सारे के का बुलाए पूछित है, का बात यह है। का भैया? का बा? केस पैदरे ले जात बाटे गड़िया? अरे यार, गड़िया केस पैदरे ले जात है? खराब यह का, कुछ खराबी होइ गया है? ना है यार भैया, कुछ खराब ना, तेल खतम होइ गया है। तोरे तेल जो ना डलावे के ताईं पैसा वैसा ना है ना का? जुहात ना है ना का पैसा तोहरे? हाँ? ले हे गाड़ी घर्रावे चल देत बाट्या। जब तोरे तेल डलावे के पैसे ना है ना, कौन जरूरत है तुका गाड़ी चले का, है? बतावा। यार एकदम चूतिया टाइप का है का? चूतिया टाइप का कहाँ है? वस तो बनबा बड़का चौधरी, ले हे बनबा नेता, गार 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 गाड़ी दौड़उबा यारी वारी। और तेल खतम है, पैसा डलावे का है ना तोहरे। बिना कुछ जाने यार, फट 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 मुँह बोले जाता है, कुछ जाना था? अरे हम सब जानत ही, तोरे पैसा ना है ना। तोरे मुँह बात करब, अपने आप पे जूता मारब। तोरो मुँह बात करे ला जूता मारब, बंद। सारे नहीं के। साला जौन जौन मनई मिल जाते हैं कि साला तेलो खतम होत, बड़ी बेइज्जती महसूस करत, साले बेइज्जत करत है। हाँ, बहुत नीच किस्म का आदमी यह है। साला सब काम करा, लेकिन जिंदगी में कभो मंगनी गाड़ी न दे। हमका लागा सबसे बड़ा पाप यह है आज, जौन आज हम भोगत ही। भैया, ए, ए भैया। के आया हो? भैया, डमरू बोलत ही। तू कैसा आ गया यार हमरे दुआरे? तोका का काम पड़ी है? भैया, बहुत इमरजेंसी है। हाँ। वही गड़िया दे देते हैं। गड़िया दे दी? हाँ। गड़िया ना घोड़वा दे देब, अबे 2 दिन पहिले बीता ना ना। वहीं जब जैसे जात रहे पैदल कहत रहे, जब तेल डरावे के पैसा ना ना तो का करे गाड़ी ले आ। और इतना बड़ा चौधरी बना कहा है और रिश्तेदारी निभावे कहा तो तू गाड़ी खुद खरीद लिया। और दिनों तोरे जैसे मंगनी आए रहे, दुइ जने मांग के लेके गए, उनके सड़ुआइन की डिलीवरी रही, वो हमरे गड़िया डिलीवरी कराए देहेन। एक्को धूर तेल ना डराएन, गाड़ी जेका देखा ते मंगनी आवत, एक्को धूर कबो तेल गाड़ी में ना डराउते अगर तेल रहत है। और तुहू लब्बा से उठाए चला आया, वही दिन दांत में परी ही, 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 हंसत रहू, हम पैदल घेरावत रहन तो। अरे गलती होइ गया भैया। गलती पलती ना, भगा यहाँ से। आज के बाद गाड़ी छोड़ी ना देब, कहू तेल ना डराओ, ना वो डराओ, हटा यहाँ से। 10 आने हल्ला, गाड़ी मांगे आई नहीं।